अरे प्रधान भैया। हाँ। अब तुमसे हम का बताई? का बतइबा का यार? बड़ा गजब कइ डार्यो। का गजब कइ डारे? हाँ, गजब तो कइ डार्यो। तोहार अखिया चिमिर चिमिर करत है। हाँ। और दनादन गाल हुअत है। अच्छा। दनादन बात हुअत है। अरे हे काका, हे, हे। अरे का हुआ सारियो? कहाँ जात हो? अरे जाइत है, हमार भैंसिया हराई गई ही। अरे सुनबो, कहाँ भैंसिया हराई गई? अरे यही वरिया चली गई चतरवा में भैया। अरे तो तू इतना तेज भागा, ऐसा लागत है कि वहाँ अरे तोरा मुरहन के हमें बात नाहीं सुनाई खोई। अरे यार काका सुनबो। अरे छोड़, अरे मुरहना छोड़। कहाँ जात हो काका, बतइबो? अरे जाइत है तोहरे मौसी से बियाह करे भैया। सार तोहार बुढ़ाए के लेकिन छिनरई ना जाए। ना जाए। ये बताओ। हाँ। बताओ, बताओ, का कहत हो? अरे सुनबो हमार बतिया, तू सुने के राजी ना है यार, तोहार भैंस ना हरान ही, तू खाली मुराही करत हो। मुराही नाहीं करते भैया, जल्दी मन बताओ का बात है, बताओ। चुअर उधियान है, ऐसे ना घूमा करो, ना तो पकड़ कौनो टेटवा ऐंठ देब, जुरते चला जाबो। चुअर हमार का करी मर्दे? तोहार का करी? हाँ। ई जौन झुका है, तैं तोरे, अरे यार, तू बतिया सुनबो हमार? हाँ, बताओ, जल्दी बताओ भैया। कहित है कि चुअर उधियान है, आर बार नाजायज ना घूमो, ना जौन अबे तनिक तनिक उमरिया बचा है ना, सब खतम हो जाई। नाहीं खतम होइ जाई मर्दवा, चोर का करिए, चोर जौन है नेक जगह को दे कि हमरे पिछवा का कोनो खजाना लिया हन। नाहीं माने के तब जाओ दादा, जाओ। तू सार बहुत हद भर छिनरा। अरे बच्चा, का करत हो? बढ़नी चीरित है बाबा। ऐसे हमार जानवर आई ही। हम तोहरे जानवर के पीछे पीछे घूमित है। नाही बच्चा, आई हुए तो बताई दो, बहुत परेशान हन, पियासा हन, जान लो कि भैंस हेरत हेरत हम परेशान हन। तब कहाँ रहे अभी तक बाबा? अरे अब वही केरागवाड़ चौराहवा पर रुक के पानी पिए लागे ना, अब ये भैंसिए जानत ही चार गोड़ है, चार गोड़ लफाइन, पता नहीं कौन ओर चली गई बच्चा। तो बाबा, तो तोहार उमर तो अरे का बोले जवानी के है। नाही बच्चा, जवानी। अब तू का करे गए रहा हुआँ केरावगढ़ चौराहवा पहिया बाबा? अरे एक जनी भौजाई रही तो वैसे बलाई लिहिन कि आओ चली चाय पिए, चला गयन। अब देखो हमार जानवर हेराई गए, लाखों जानवर ही बच्चा, देखे हुए तो बताई दो। हम नाई देखेन है। हाँ। बकिर अरे का बोले, जाओ उन्हीं बूढ़ा से पूछो। हाँ। तो बूढ़ा से का पूछी, हमें लागत है बूढ़ा से चार कदम तू आगे चलत हो बच्चा। ये बताओ बच्चा, कौने वर से हम जवान तुहे देखाइत है? बाबा, तोहार अखिया चिमिर चिमिर करत है। हाँ। और दनादन गाल हुअत है। अच्छा। दनादन बात हुअत है। हाँ। आए तो तू एक नंबर छिनरा लागत है। देखो हमरे बम्मन परे ना, हमार बुढ़वा जान पाई तो तुहे मारी डारी। अरे तोहार बुढ़वा का मार डारी बच्चा? हाँ, हमार आँख चिमिर चिमिर नाय होता, अखिया खोलावे लायक होइगा है। तो उहे तो कहित हन कि अब जौन पूछे, जौन पूछे, पूछे ना, ना, हमार बुढ़वा बहुत फटिहा है, मारी डारी तुहे। अच्छा बच्चा। अरे हम जाने ना कि नीक मनई पाले परन है, लेकिन हमें लागत है चार कदम तू आगे चलत हूँ बच्चा। अब तुमसे हम पेश ना पाई। हाँ। नहीं पेश पाइबो बाबा? हाँ। तब अब ना पूछेउ। नाही बच्चा, माफ करो, गलती हुई। हाँ। ए बच्चा, ते भवत्ते चलो तो। अरे राम। का भा बाबा? अरे कुल करिहाँ पिराए लाग बच्चा, थक गएन। दूर से आवत हो का? ना बच्चा, ही घर तो बगलिए गउँवा में यहाँ है। चला गएन हाँ थोड़े दूर, 2-4 किलोमीटर दूर एक ठो भैंस देखे। अच्छा, अच्छा। तो सारे बड़ा रुपया मांगत है, तो हम ना आए लिहन, छोड़ चला आए। अच्छा। हाँ, कहाँ रहती बच्चा? अरे बाबा, हम बहुत दूर रहित है। तब हियाँ कैसे आई? अरे अब का बताई बाबा, तब तोहरे केउ बाय वाय नहीं? हाँ, लड़के बच्चे हैं, सब परदेस रहत हैं। परदेस रहत हैं? हाँ। तब खाना वाना कैसे बनावत है बाबा? अरे सब खाना पानी मिल जात है बच्चा, अपने दो रोटी सेक लीत है, खाए लीत है, का करे? तो हम बहुत दूर के हुई बाबा, बताई तुमसे। का भा बच्चा, बतइबो? अरे हमरे सौतेली महतारी ही। हाँ। मार के घरा से निकार दिही हैं। ओहो हो, यही पाए तो हमरे बच्चा बतावत रहन पहले कि दूसर बियाह ना करो, लड़के बच्चन का बड़ा तकलीफ होइ जात। अरे हमार अम्मा मर गई। हाँ। तो बप्पा दूसर शादी कर लिया, अब वो मनते जनते नाही, घर से निकाल दी, बहुत मारत वारत रही। ओहो, बड़ा दुख के बात है बच्चा। एक बात कही बाबा। कहा बच्चा। ना हुआ तो अपने घर ले चलते हो, बनाइत खवाइत तुमका। ओहो, नाई जान पाई बच्चा, हमरे गाँव वाले बड़े हरामी हैं सारे, सब दुनिया के लक्षण लगइहैं, ठीक है। अब्बे जान लो, बिटिया सामान हियो, गाँव भर में कहिहैं कि बुढ़ौती में सार मेहरारू ले आवा। ओहो, बाबा तू ना सोचो, तू अपने घरा लइके चलो। बच्चा देखो, ये साइड तो एक तो चोर चुहारी बहुत उधियान, ठीक है, अब कोई यहाँ कौनो बात ना बनी तो दुनिया के बेइज्जती ओम्हान हमार होई। तो हम तूका चोर देखाइत है बाबा? ओहो, चोर कोई के चेहरा में नाहीं लिखा रहत है बच्चा, और ना चोर देखात ही हम्मे, ठीक है, बढ़िया घर के देखात ही हम्मे, लेकिन कहे के मतलब हमरे ये है कि हम घरा ना ले जाए पाएब। एक बात कही तुसे बच्चा? कहा बाबा। हमरे ही एक प्रधनवा जौन है ना, बहुत बढ़िया आदमी है। प्रधान? हाँ, बहुत बढ़िया आदमी है, भला आदमी है, उ चाहे जेकर दुख तकलीफ देख नाहीं पावत है, जात जरूरत है, चाहे जान लाग जाए ऐसे तो उ हाजिर रहत है। हाँ। हाँ, तो बच्चा ना हुए, हमरे साथे चलो। हाँ। ठीक है, अब प्रधान के घरे ना जा बच्चा, आपन दुख जाए के बतायो। हाँ। प्रधान से बहुत दयालु आदमी है। अरे तो हम्मे कवन पता कि कवन घर हुआ प्रधान का? हम घर के समनवा ले चलब, तूका ऐसे छोड़ देबे। अच्छा ठीक है बाबा। हाँ, ऐसे बताइ देउ कि प्रधान के घर यह हुआ, वह देवा नहीं प्रधान हुआ। हाँ। बस तू चली जाओ, आपन दुख तकलीफ भाई बताइ दियो। ठीक है, ठीक। हाँ? ठीक है। हाँ, तो अब अच्छा, बाकी कुछ गड़बड़ सड़बड़ ना हुए। अरे बाबा, तू टेंशन ना लियो, हम तूका गड़बड़ देखाइत है। अब हम का करी, दुख के मारी है। अरे अब समझित है बच्चा, बाप तोहार हरामी, ओका सारे केस ना करे के चाहत रहा, महतारी नाहीं मानत रही तो ओका माने के चाहत रहा। दारू वारू पियत है, वो बेवड़ान नहात है, अब का करी? यह है मेन कमी है, आज के जमाने में यह है मेन कमी है। चलो बच्चा, तो ऐसे प्रधान के घर देखाइ दी तुहका। चलो बाबा। चलो, चलो। आओ बच्चा। ए, प्रधान बाबू, प्रधान बाबू, जय राम, जय राम। जय राम काका, का हाल चाल है? हाल चाल तो हमार बढ़िया है बाबू, ये करिहाँ बड़ा तकलीफ दिहा है। अरे तो सकुने के तेल लगावा करो काका, ठीक होइ जाई जल्दी। लगाइब, लगाइब, एक ठो काम से तोहरे घरे जात रहन बाबू, लेकिन रास्ता में मिल गयो। अरे काका, वह पेंसिलिया वाला तहार कमवा होई, ओका होइ जाई, काहे के परेशान हो तू? 10 बाजे हमरे घरे आवा जावा करत हो, पेंसिल तहार बन जाई काका, ना परेशान हो। प्रधान बाबू, अपने आगे कोई का और बोले के मौका देबो? नाहीं, नाहीं, बिल्कुल बोले के मौका दिया, बताओ। बाबू, बात यह है कि हम अपने पेंसिलिया खरती नाहीं आवत रहे। हाँ, तब केका खरती? हे बिटिया बहुत भली आदमी है, बहुत दयालु है भैया। अरे तो काका, हम कुछ थोड़ी कहा जाई थे बिटिया के यहाँ दयालु ही तो। हाँ, ई नहीं प्रधान हो। अरे प्रधान जी। हाँ, नमस्ते, नमस्ते। बड़ी दुख के मारी है बच्चा। अपने मौजे क तो नाहीं देखात ही काका इहो। अरे बड़ी दूर से आई है बच्चा, एकरे घर परिवार में यहाँ कोई नाहीं है, ठीक है? सौतेली महतारी रही, घर से मार भगाइ दी, सब सयान बिटिया ही, ऐसे कहाँ जाए हो? अरे काका, तो हम का कह सकित है, अम्मन बताओ। अब प्रधान देखो, दुनिया का आसरा तो देत हो यार। अब बिटिया दुनिया का आसरा हम देत है, लेकिन अपने मौजा वालन के लिए हमरे लगे दरबार खुला है कि दूसरे मौजा वालन के लिए? प्रधान नाहीं समझत हो बात बाबू, तू लइ जाओ अपने घरे राख्यो, काम काज करी। देखो तोहरे घरे कोई काम काज करे वाला है ना, उन्हें सब रखत हो, उन्हें सबका हम खाना वाना कुल बनाए प्रधान जी। अब ऐसन कौनो बिटिया रोवे लाग, रोवे लाग, प्रधान लिहा जाओ। चलो ठीक है, अब ऐसन कौनो बात है तो भाई हम इन्हें फ्री में काम ना करवाए, सैलरी दी हमरे के चले आपन झाड़ू पोछा लगइहैं और का करी? सैलरी की जरूरत ना है, बेचारी कहा थी कि तन ढके खरती कपड़ा और दुई कवर खाना बाबू। नहीं, नहीं, बिल्कुल दे दिया। हाँ। लेकिन काका, गाँव में यहाँ कौनो बुराई उत्पन्न हुए तब? कवन बुराई उत्पन्न होई प्रधान बाबू? ई बताओ, तोहरे आगे कोई के बोले के हिम्मत है? नहीं, वो तो बात सही है भाई। अब मौके के प्रधान हम तो जौन हम करब, जौन सब सही मनिहैं। वही चीज है बाबू, केकरे बोले के हिम्मत है हो, तो ना होए बाबू, लिहा जाओ। यही लागे? यही लाग। अब बाबू और कहाँ ऐसा घुमाए बताओ, बेचारी रोवत रही, बहुत गोड़ पकड़ कर रोवे लाग, तो हम कहन प्रधान बाबू के लगे ले चली। तो हम जात रहे, थोड़े ब्लॉके पे यहाँ काम रहा, ऐसे छोड़ दियो घर इन्हें। घर छोड़ दी? हाँ, हाँ। अच्छा, चलिए, ठीक है, घर छोड़ दी। चलो, चलो बच्चा, चलो। अरे दुश्मन मिले सबेरे, लेकिन मतलबी यार ना मिले। अरे दुश्मन मिले सबेरे, लेकिन मतलबी यार ना मिले। मेहर गोर मिले या काली मगर ना मिले। अरे बाबा, केकरे याद में गावत हो? अरे भैया ना कहो, हमरे दिल कई बात सभे ना जान पइबो। अरे तो बाबा बताई डारो। अब का बताई डारी भैया, सबकई बियाह कराइत है, हमरे मेहरारू नाई ही, बताओ का करी हम? का करत हो बाबा? अरे वही तो कष्ट है भैया, वही तो बताइत है हम तुहें कि सबकई हम देखी, सबकई हम करवाई और हमार करवैया के है? अब करत का हो, तो हमरो कही डारो। अरे एक जने आए रहा भैया, तो मैं हाथ दिखाइन रहा। तो हम उनसे कहा कि भैया, देखे तो हम देख देब, हाँ, दा। हाँ? लेकिन उनमें खर्चा लागे, अब खर्चा पर्चा रह गए हैं, तो उनका जुआ जुगत करे के पड़ी भाई, उनके बियाह शादी करावे के पड़ी। तो वह करी थे भैया, तो होई जाई, अब बस थोड़े देर में होई जाई। हाँ। तो दादा, हम जवन कहबो, जवन करब हम। हाँ, खर्चा कहबो, खर्चा करब, अच्छा। कपड़ा लत्ता सब करब हम। अच्छा। हाँ। तुम्हें का तकलीफ है भैया? बस जौन सदिये बिहावा हमरो ना होते दादा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो वही में यहाँ का नाम खर्चा पर्चा तोहरो लागी। काम होई के रही। हाँ दादा। हाथ देखे के पड़ी पहिले बच्चा। हथवा तो देख लियो पर। अच्छा, जन्म कुंडली जानत हो? हाँ। ठीक, जानो चाहे ना जानो, हम पता कर लेबे। नहीं बाबा, ये हुए का है? अरे भैया, एका बहुत दूर से मंगायन है। अच्छा बाबा। हाँ, ऐसे हम जान लो कि जन्म कुंडली का जन्म रेखा हम बदल दी। हाँ बाबा। हाँ, तकदीर जैसे बदल जात है। मजाक समझे हो का? नहीं बाबा। अरे मोर पंख बहुत, अरे नैनीताल से मंगायन है। हाँ बाबा। हाँ। हाँ। और बाकी भैया, एमे तो हमें मिलत है कि जब ये दुई बियाह तो तोहरे नसीब में है। अरे, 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 अरे भैया, बैठ, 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 बैठ। अरे पहले ना खुश हो। बैठ, बैठ, सही, सही बैठो। ओ, ये दादा मिटाई दिहो सब। मिट गा सब। ये ना कहो दादा, ये तो नहीं, मिट गा। का मिट गा? मिट गा कि दुई बियाह तो रहा, लेकिन ये बचपने में दोनों बियाह तो कई चुके हो है। ये का कहा तो दादा? अरे सही कही थे भैया। फिर से देख लो भैया। फिर से देखें का, देखियो में या सोझे सोझ देखत हो, उत्तर दक्षिण दोनों दावे धरे चले आवत है। देखत हो, दोनों बियाहवा तू लड़कइये में कैली हो। अरे तो बाबा, कब होई गवा हमार बियाहवा? अरे भैया, जब घर घर खेलत रहो, हाँ बाबा। तब बियाहवा होई गवा। हाँ बाबा। दुई तो नसीब में रहा, दोनों होई गा। हाँ बाबा। तो हाँ। तब अगवा का होई, बताओ। अब अगवा भैया, अब एक हम जुगत और करे दीत है। हाँ बाबा। अब वहीं से हम तुम्हें बताए दीत है कि होई कि ना होई। हाँ, तब कई डारो। हाँ, रुक जाओ भैया, एका ई हुए मोर पंख, अब निकालित है गजाधर के असलहा, जैसे एकर नाव है ब्रह्मांड। अच्छा बाबा। अब यार देना देखो भैया, जिंदगी भर हमरन का ते रड़ुआ रहबो। हाय दादा। अरे, अरे, अरे भैया। उठ, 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 उठ। अरे तुम मार डाले भैया। नहीं मरबो भाई। अरे यार, अरे बैठ, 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 मोर हवा बैठ। तो बाबा अपन चेलवा बनाई लियो बाबा हमें। अरे बच्चा, चेलवा कैसे बनाई ली हम, जब अपने देखा तो इधर उधर मारा मारा फिरित है। अरे बाबू बाबा। जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। कहाँ रहे हो दादा? अरे ऐसे हमहू तोहरे लगे चला आएन, बड़ा गजब होइ गवा हो। का होइगा भैया? प्रधनवा सार बड़ा नाइंसाफी किहा है। का होइगा बाबू? अरे एक ठो यार जवान मेहरारू भगाए लावा। मेहरारू भगाए लावा? तो? ये कब भैया? एक आवा है, गौवा भर में सबका बेइज्जत कइ डारी हो। अच्छा, अच्छा, हमहू देखेन ना तो हम जानी कि कोई भाई नात बात हुई। नात बात आए हुए नहीं, गाँव गरीब जानत हो, ऐसा ही राशन कार्ड सब फलाना धमाका बनवावे के चक्कर में हुए। अपने मौजवा क ना हुए उ बिटिवा, ना अपने ऐसे कहूँ क्षेत्र के हुए, उ कहूँ दूर से लेके आवा है। अरे तब हम और सुनो, चोर चुहारी ऐसा है तो ध्यान है बाबू, तनी सतर्क रहो, हो सकत है उन्हीं के मेलवा महकी हुए भाई। हे भैया, हाँ। हमें तो लागत है कि प्रधनवा के बिहावो नहीं भा है। हाँ, तो बिहावा नहीं भवा है। हम जानी थे जौन तू कहा चाहत हो बाबू। जानी गयो? हाँ। तो प्रधनवा के यहाँ हमें लागत है ना हुए लूट चले जाए। लूट चला जाए तो मिट जाए, हमरे सार छिनरा हैं, जब उन्हें समझावे गाँव भर तो नाहीं मानत है। काम करो, हमहू तुहू चलो साथे और प्रधान का ई बात समझावा जाए। हाँ, ठीक? बिल्कुल सही कहत हो। आहो बाबू। हाँ, सही कहत हो भैया। तब चलो, चलो, सब साथे चलो। हाँ, बिल्कुल चलबे। हाँ, चलो, चलो। प्रधान के घरे चलो। प्रधान के घरे चलो। हाँ। उन्हें समझाई कि मने ई कौन उतीरा करत हो भाई? हाँ। तोहार बियाह ना हुई प्रधान, मने ई कौनो जरूरी है कि चाहे जहाँ जे आवे बदे का सीरीज लियो? अरे यार, हमें लागत है वो भगाए लावा है बाप, लेकिन एक बात है, हम प्रधान यहाँ एक्को शब्द बोलब ना बाबू, हम चुप्पे बैठा रहब, तुहीं बतवाए लिहो। अच्छा तो ठीक, हम बतवाए लिया भाई। हाँ, और ये का करे आए रहा? अरे यार, अपन हाथ वाथ दिखावत है, बियाह इनके नसीब में नाई है भैया। ओहो, बाबू कही तो तू कही, सब काम छोड़ दियो अब यार। अरे छोड़, छोड़। काहे लड़कन के यहाँ भाई जवान है, बैठा है, बताओ का टेंशन दे दियो। परेशान ना हो बच्चा, बियाह तोहार होई, होई। होई, होई, होई। चलो प्रधानिया पहले मामला देखा जाए। चलो। हाँ, चलो। काका। हाँ भैया। का यार पंचायत चला है प्रधान के मुहारे पहिया, हम सबके पंचायत देखी और तू हमार पंचायत देखे चला आए हो? अरे प्रधान भैया। हाँ। अब तुमसे हम का बताई? का बतइबा का यार? बड़ा गजब कइ डार्यो। का गजब कइ डारे? हाँ, गजब तो कइ डार्यो। तब बतइबो का गजब कइ डारे? अरे तोहरे घरा सुना है सयान बिटिया आई है। ओहो। वो कहाँ को है? नात बात होए, गाँव गढ़ी को है, कहाँ को है? अरे ओका हम नौकरी के रखे हन भाई, हम्मे खाना बनाए खवावत ही। कहाँ को है? कहाँ को है? अब एका तो हम नाहीं जानते कहाँ को है, पूछे के पड़ी। तब जब एका नाहीं जानत हो, तब ई जानत हो कि मौजवा में जिला जवरिया में चोर चलत है। तो चोर चलत है तो भाई वो चोर ही। अब चोरे में कहो के माथे पे लिखा है चोर है। उल्टा ना बोलो काका, मने चोर कैसे हो सकत है यार? उल्टा कौन मैं ना बोली भैया, जब हम देखे थे कि ध्यान पहरे पहरा चलत है गाँव गाँव में, और तू लाए हुए रखे हो, आज चोरी हो जाए, जिम्मेदार होबो। तो हम काहे जिम्मेदार होबो यार? तो जिम्मेदार हुए के पड़ी भैया। हे अंधेरे भैया, नौटंकी ना करो यार, तू बैठा रहो बस फालतू में, यहाँ हंसा ना करो। हम ई कहा चाहित है प्रधान जी। हाँ, का कहा चाहत हो? कि भाई घर में चोरी होइ जाए ने, सभे धन मुहारे पे यहाँ बांधे रहत है, कोई के कौनो सामान गायब होइ जाए, ओके हड़ताल भरबो। अरे हम काहे जाई भरे भैया, आप अरे परी प्रधान जी। अरे यार, ये भैंस खोल के अपने ननियोरी हाथ दे, तो हम भर जाओ। तू लइके ओके जान पहचान परिचय दियो, के आधार कार्ड दिखाओ। बिल्कुल दिखाओ। ओके आधार कार्ड बनवाए पर ये भाई नाई बनाए बिल्कुल। बना ना है तो एकर मतलब कि भैया। ओकर मतलब है भैया, अगर वो चोरे के ग्रुप से होई, चोरी होइ जाई, तो ई जान लो प्रधान जी, सारा नुकसान आप ही भरे के है। हम एक चवन्नी ना भरे जाब, जब ओका पकड़ेउ, हाँ, तब हम भरपाई करब, ओकरे पहिले हम ना जाब करे। भाई, ऐसा कैसे तोहरे चोर घोषित कर सकत हो? वो चोरी करी तो तोहरे यहाँ बैठा ना रही और ना बैठी रही। ओहो। ज्यादा पंचायत ना छाटो, पंचायत छाटे को जाओ अपने घरे नियाव देखो, हमरे घर के नियाव ना देखो यार। काहे ना देखी? जब ये बताओ, गौवा में यहाँ सबे प्रधान के भागत है, कौनो काम लागत है? भागत है? भागत है, नाहीं भागत है? तो सच्चाई और अच्छाई और सब कुछ हमें पता है कि का करे के चाही, तो हमें समझाइबो यार। प्रधान कौनो चीज करी है ना, कोई टच करी हो, जब तू ही मिलता है कि मैं चीज ना संभाल पाइबो। हाँ। भाई चाहे देखो, जे कैसे तू लाई का रख लिया, काल बनहु लाई रख ली है। हो, कौन गलत किया भाई? वो ये गलत है। अनाथ रही तो बिटिया घर में लेके आओ, चाहे जगह रखे हो, ये गलत है। अरे वो गलत है। अरे बाबू, अनाथ रही हो तब का सहारा दे देन, दुइ रोटी का आपन सहारा होई गया, तब तोरे सब काहे पंचायत किया हो? कौनो बात अरे बाबू, अनाथ आश्रम दुनिया भर खुला है, अपने घरे तो लाए। हम कहते बाबू, चुप रहा बाबू, अरे चुपाओ, चुपाओ। हाँ। नाय मानत है ये सार जब बतिया। हाँ, हाँ। जब लूट जाए कुछ, तो इन्हीं के नाम FIR ठोक दिया जाए गौवा भर। बिल्कुल, ठीक है? हाँ। हाँ, अब इनसे सार से पंचायत ना करो, ये कोई सुने के राय राजी, हाँ, जानत हो? ए बाबू, यहाँ पंचायत ना करो मोहरवा पे यहाँ। नहीं, प्रधान नहीं, नहीं, नहीं तो हमार छवि खराब होइ जाई। अब ई का चक्कर आवत है? सुनो, सुनो, सुनो। अच्छा, इधर है प्रधान बाबू। भैया। चुप रहो बाबू। हाँ। हम समझावत रहन कि देखो, प्रधान से उल्टा ना बोले के चाही, प्रधान समझदार है बाबू, ठीक है, मैं अपने हिसाब से सब देख ले। अब काका तू जनते हो, अपने कहो रहा, बताओ का कह सकित है हम? हरामी हैं ये सारे हो। अरे चूतिया, हम इन्हें ले जाओ ना, ये बवाल होइ जाई भाई। ना, हम ले जाए। ले जाओ, ले जाओ। ए बाबू, चलो घरे ना। हाँ। सिखाई देन प्रधान कुछ, सिखाई देन ना है। का सिखाए हो? उनके लाइन पर। का सिखाए हो? आई के लाइन पर उनके सिखाई लेंगे। ऐसे आओ प्रधान। बताई। हाँ। इन्हें सार का मिटई खाए तो हमें तुम्हें सिखाए कौन जरूरी है? चलो हमरे घरे, और जब कुछ होई तब इन्हें सार के ऊपर FIR हम तुम कह दिया जाए। ठीक है, चलक तो चलित है, लेकिन सार ई जान लियो। हाँ। कहो। हाँ। चोरी होई तो प्रधान हो तुम दोनों जने भरबो। हम काहे भरब? हम तो तोरे सथवा हाँ। हमरा सथवा हो, तब का फुसुर फुसुर करत रहे हो? हाँ, का फुसुर फुसुर करत अरे मोहारा खाली करो यार, ले जाओ, नहीं तो बताई कहूँ अलग पंचायत करो, मूड खराब होन जात है हमार। देखा तो उल्टा बोला था, तब एक बात बर्दाश्त हो। चलो यार, अब इनके बात सुनकर चक्कर आवे लागे हियाँ। चलो, चलो। हाँ, चलो। चलो, अब तू कहाँ चल दियो बाबू? अरे भैया, चलिए, हम दूसरे काम में सन, यहाँ कोनो दूसर पंचायत ठना है। तब जाओ, चंदा हम बाद दे देबे, कोनो दिक्कत ना है, चंदवे करती आयो रहा, 500 तुहुक चाही। केहू है तो नाहीं, कोई नाहीं। प्रधान का सब रख लिहन, जेवर पैसा सब बैग भर गया। चली था अगले मिशन पे अपने। खत्म।